मरि गई लाइट, तनिक देर सुकून से नहीं बैठ नहीं सकित हन। अरे बुढ़ऊ, वैसे नहीं बैठाओ, हमरा दिल बैठा जाए रहा है। किस्त वाले फोन करिन है। तो ये जौन हवाई जहाज खरीदे हो कि किस्त भराओ, हम का करे? जब 2 रुपये काम नहीं करत रहो तो काहे किस्तन पे निकराए लाए हो जहाज? अरे तो अब निकराए लाए, कोई तना जुगाड़ बना के जमा करो, सुबह बहुत बेइज्जती होई, अइहें खींच ले जइहें। खींच ले जाए दो, हमसे का मतलब है? है तो तुम्हरे नाम पा। अरे यार लौंडो, तुम बुढ़ापा में हमका मार डरी हो, नहीं जिए दिया हो। जब 1 रुपया हमरे जेब में यहाँ नहीं है, लाए हो तो अब पैसा तो कमाओ कि खाली लाए खड़ी कर ले हो का? अरे या वाली किस्त तुम जमा कर दो, बाद में यहाँ हम जमा कर देबे। ठीक है, जाए रहेन कोई से नहीं लियाब जाए उधार बेहुआर, तब हमहू किस्त भरे। हम रुपया भैया, एको रुपया कमाइत नहीं, लाके दिया हो तब है तो हम रखब अपने पास। जाए रहेन फिर रुपये के इंतजाम करे किस्त के यार, जवान होइगा है, उदे मरा आराम कइ रहा है, हम किस्तन के यार इंतजाम करे। चली भैया, जाके दुकान के सारा सामान ले आई, पूरी हमरी गुमटी खाली होइ गई है। चली उठी भैया। अरे चच्चा, चच्चा। अरे का होइ गवा? बहुत बड़ी मुसीबत हमरे ऊपर फाट परी। तो मुत्तन काहे के मुसीबत? अरे चच्चा, हमका जो है 10,000 रुपये की जरूरत पड़ गई है चच्चा। पूरे गांव में यहाँ कोई कामे नहीं आवा है। पैसन की जरूरत पड़ गई? हाँ। तो पैसा तो यार, हमरे पास नहीं है। पैसा तो इधर चच्चा पकड़े बैठो, का मक्कारी बतलाए रहे हो? ये पैसा भैया दुकान के रहे हैं, सौदा खतम हो गवा है सारा, बंधा रखा है। ठीक है, तो 10,000 रुपया का सौदा बना है। अब जइब लेके भैया तो दुकान भरब, तो भैया बेचब, तो फिर चार पैसा कमइबे, तो हमरा यह काम है। ई पैसा थोड़ो उधार दे सकित है हम। नहीं, हमार लड़का बच्चा सही कहत रहा है कि उनके हगदू पास ना जाओ, वही पैसा उधार दिया है नहीं, लेकिन हमार दिल नहीं माना, हम तुमका अपन मानित रहन, तो हम तुम्हरे पास आएन, ना तो का जरूरत रहा भैया, नहीं यही तो कहूँ और मांगित जाए, पूरे गांव में कोई कामे नहीं आवा। बताओ, तुम हमार पड़ोसी आओ, आज तुम हमरे कामे नहीं हो तो कल हम तुम्हरे कामे कहाँ आइबे? वाह, बात सही है, पड़ोसी पड़ोसी काम आवत है, लेकिन भैया अपना नुकसान करके कोई काम थोड़ो दूसरे कर पइहे। अरे नुकसान चच्चा तनुक बहुत होए तो हम झेल लेबे। अब हमरे गाड़ी खड़ी है, तुमका रात बिरात कोई जरूरत पड़ जाए, बीमार हो जाओ, हम अपने गाड़ी से लेके चलब या कहूँ जाके गाड़ी की चाबी ले लेऊ। हाँ बाबा, सही कहत हो यार, लेकिन अब हम सामान न लेबे, तुमका पैसा दे दिए, अब पता नहीं तुम कब वापस करो, हमरी तो दुकान बर्बाद हुई जी पूरी। अरे चच्चा, कौन तुमसे हम महीना भर के रुपया मांगित हन? रात भर के बात है, सुबेरन तुमका पैसा लाके हम दे देबे। बस रात भर के बात? और का, और तुमका 1000 रुपया एक्स्ट्रा देबे। 1000 रुपया बढ़ाए के हैं? हाँ। यू सौदा तो फायदे के रहा है। यार, वाह, बात सही है। तो रात भर में तुम 1000 रुपया दुकान में सौदा ला कमायो नहीं पई हो चच्चा। अतनी थोड़ो कमाई भर धरी कि एक दिन में 1000 रुपया तो कमा लेबे। तुम पैसा हमका लाओ, तुमका सुबेरे सुनो, बात सुनो हमरी, पैसा तो हम दे देबे। हाँ। लेकिन हमका कलहिन रुपया वापस मिल जाए। हमार जबान पत्थर की लकीर है, दुनिया इधर से उधर होइ जाए चच्चा, लेकिन हमार बात इधर से उधर ना होई। तो ठीक है, यह बात पर हमरी बात रख लो, तो पैसा लेओ, अपना काम निकाल लेओ, कल हमका रुपया दे देहो वापस, ताकि हम सौदा लाए के दुकान में भरी। सुबेरन तुमका 11,000 रुपया हमका तुम चक्कर ना लगवाओ अपने घर के। नहीं, नहीं, चच्चा, चक्कर नहीं लगई हो, चक्कर तो अब जान पइब। जाओ भैया, ठीक है, कल हमका पैसा मिल जाई। चलो, 1000 रुपया हमका बैठे बैठे मिल जाई एक दिन के। हे मारे, हम पैसा वैसा उधार नहीं देते कोई के यहाँ। 3 दिन होइ गए हैं और साला ढूंढे नहीं मिल रहा है हमका। देखी कहाँ मरि गवा है। मुत्तन, ओ मुत्तन। को है रे? कौन आवाज करत? कहाँ का है? का है? तुम्हरे बप्पा कहाँ हैं? बप्पा घर पर हैं। बुलाओ उनका। बप्पा रे, अरे बप्पा। को आए रे, को चिल्लाए रहा? इधर आए हैं तुमसे मिले। हाँ चचा, का बात? का बात? तुम कतने झूठे आदमी हो, हैं? तुम कह रहो सुबेरन रुपया तुमका वापस कर देबे, तुम्हरे ऊपर जबान भरोसा करके हम 10,000 रुपया दे देहन, बताओ। लेकिन तुम अपनी मक्कारी सने बाज नहीं आयो, वो गायब होइ गयो। 2 दिन से ढूंढे ना, तीसरे दिन तुम मिले हो। अरे चचा, बात बात होते है, उ दिन जुगाड़ नहीं बन पाओ तो यूं थोड़ो कह देंगे तुम्हारा पैसा नहीं देबे, देबे, ब्याज समेत देबे, 1000 रुपया और एक्स्ट्रा देबे। तुम हमका भी एक्स्ट्रा रुपया ना दो, तुम खाली हमरे 10,000 रुपया वापस कर दो। हमरा नुकसान भवा जा रहा भैया, दुकान में हमरे एक सामान नहीं बचा है गुमटी में है, हमका बड़ी दिक्कत है, हमका रुपया भैया वापस करो। पैसा चचा हमका एक दिन मिले के रहा, उ साला फोन कइ के कहे से आ रहे हैं, आ रहे हैं, तो कहे साला फोन नहीं उठे। अब है वो आधा घंटा में आ रहा है, जैसे आए जी तैसे ही तुमका रुपया दे दिया बाकी। हम कुछ नहीं जानी थे, संझा क हमका रुपया पूरे मिले, न होई बुरा, जे बताए दे रहे हैं। ठीक चचा, सांझ मिल जाई। हम बहुत बिल्लाए गए हैं, बताई थी मक्कार आदमी से पैसा उधार दे के। आज बताई थी झगड़ा होइन जे, इनसे रुपया हम लइके ही न जेब। मुत्तन, ओ मुत्तन, बाहर निकरो हो। अरे को है यार? अरे चचा, तुम फिर आ गए यार। तुम्हें इधर और कोई काम नहीं है, बिना पैसा मांगे हर से तुम कहाँ भागत जाए रहे हो? इधर रुको तुम। तुम हमका बताई थी है, मक्कारी ना बताओ, समझो? और रुपया हमरे 10,000 देओ हमका। अरे तुम्हार 10,000 रुपया देबे, कब कहन नहीं देबे? का तुम्हार रुपया मार लेबे यार? सारा बेईमान आदमी यह कहत है कि ना मार लेबे, ना हम भाग जेबे, और देत है नहीं रुपया। तुम हमका गोली दे रहे हो रोज डेली, कल देबे, परसों देबे, नरसों देबे। नहीं तो हमका तुम बेईमान मक्कार कहत हो। तुम्हारे 10,000 रुपया यार, का कि तुम्हें तो और कोई काम नहीं है? जितने मुँह उठावत चले आवत, रुपया मांगे, रुपया मांगे, चचा रुपया देव, कहाँ गयो? तुम्हरे शर्म हया है कुछ? हैं? हमरी दुकान पूरी खाली पड़ी है, ओमा एक सामान, एक दालमोट बिस्कुट कुछ नहीं बचा है, जो लई हम कुछ काम करी, बैठी गुमटी खाली पड़ी और तुमका रुपया दे देन, हैं? तुम यार कतने बड़े बेशरम हो, कहे हन दे देबे, तनुक टाइम देव, जब देखो मुँह उठाई चलत जाओ हियाँ से ना, अब हमरे दुआरे ना आ जाओ, रुपया तुम्हार दे देब जब होइहैं। जब होइहैं, हमका रुपया दे देव ना, बहुत बुरा हो, हम जाए के पूरे गाँव में चिल्लाए चिल्लाए सबसे कहब, तुम्हरी बेइज्जती करब जाए के हैं। कोई जगह कहियो ना देहो ना, तुमका हम वहीं मरबो करब। 10,000 रुपया इनके का होइगे, बहुत बड़े नेता बनत। तो हम देख लेबे तुमका मुत्तान, तुम्हरी बेईमानी मक्कारी सबका बतेबे हम। ये हगदू अपने आप को बहुत बड़े दिमागी समझते हैं। आके धमकी दे के गए हमरे मोहरे पे यहाँ रोज रोज। ऐसा दिमाग लगाए हैं न कि उल्टे हमका रुपया ना दे तो बताओ, और जौन लेहे हैं इनसे रुपया, वो इनका देबो नहीं करब। का बताई चचा, मुतनवा के 10,000 रुपया दे के हम बताई खून के आंसू रोए रहेन, 1 रुपया नहीं वापस करा, उल्टा हमका धमकी दे रहा है। बताई तो आज के जमाने में कोई के साथ भला नहीं करे वाला। उठ, उठ। का होइ गवा साहेब? थाने चल जल्दी, थाने। साहेब, दरोगा थाने? वाला ही नहीं। थाने काहे खातिर? का गलती कर देन हम? मुतनवा के 2 लाख रुपया लेहे हो उधार, उका दे नहीं रहे, ऊपर से उका मारे के धमकी दे रहे हो, हैं? अरे बहुत बड़े गुंडा बन गए हो तुम, हैं? अरे नाही, मुतनवा बहुत मक्कार है, झूठ बोल रहा है। हाँ। इधर देख, मोबाइल में देख, जल्दी देख। हमार नाम भैया मुत्तन है। हम हगदू परचून वालेन के यहाँ 2 लाख रुपया उधार देहे रहन। अब वही हमका दे नहीं रहे हैं, गरियाए धमकाए रहे हैं। अगर भैया वही हमका रुपया नहीं दीन, हम बहुत परेशान हैं। हम जाके यहाँ जान दे देब, जाके यहाँ। इके जिम्मेदार हगदू परचून वाले हुइहैं। देख ले हो। अरे मार डाले, अरे मार डाले। एक भैया कमेंट करिन, लिखा था, "भाई मेरा नाम तालिब है, आप लोग बहुत अच्छी वीडियो बनाते हो, आपकी वीडियो मस्त है, मैं लखीमपुर खीरी महिबागंज से हूँ, तालिब अंसारी।" अगले भैया कमेंट करिन, लिखते हैं, "अजीज़ भाई मेरा नाम संजय है, मैं लखीमपुर खीरी से, तुम्हारे वीडियो बहुत अच्छे हैं।" एक और भैया लिखत हैं कि "मैं लखनऊ से बोल रहा हूँ, आपका यूट्यूब पर जो दिख रहा है वीडियो बहुत अच्छा लग रहा है, हंसी मजाक बहुत अच्छी है।" वीरेंद्र चौरसिया भैया। तो भैया अत्ते लोग बढ़िया बढ़िया कमेंट करे हो, और जो दो लोग देख रहे हो, आप लोग बढ़िया से अपना नाम और पूरा पता लिखो कमेंट में, ताकि हमको पता लगे वीडियो कहाँ कहाँ से लोग देख रहे हैं। और का? और वीडियो अच्छी लगी रही है कि नहीं लग रही है। अगर अच्छी लग रही है तो यह वीडियो अपने दोस्त यारन का भेज के शेयर कर दो, ठीक है? और यूट्यूब चैनल हमारा जरूर सब्सक्राइब कर लो।